ललकी, बाप रे बाप, यत्ता त यत्ता त दादा ई फूल गोभी, हाय, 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 हाय। हम तो दादा यत्ता तत्ता फूल गोभी कब्भो, कब्भो अपने नैहरे नाई देखेन दादा, यत्ता से ललई यत्ता से होइ गएन। दादा रे दादा, यत्ता त यत्ता त रे, हाय दादा, बजारी में देखत रहेन बिकत दादा, लेकिन एकदम फेस टू फेस नाई देखे रहेन अपने दीदा से रे दादा, ऐसे गोभी फराला रे ललकी। हाँ हमारे जीजी, ऐसे बा गोभी फराला बा हमारे जीजी, का हुआ? और बड़ा हो दे, अत्ता त अत्ता त 2-2 किलो का हमारे जीजी है फराला। भाग बड़ा बनाई के, हम तो पूरे जिंदगानी में पहली बारी मेर गोभी देखत हई दादा रे दादा। कब्बो हम गोभी वोभी देखा नाई रहन ललका, काव कही। जनबे करत रहू कि नैहरे कोर हमरे कोयराड़ होबे नाई करत रहा, तो कहाँ गोभी वोभी देखे के पाए जाब। हमरे बजारी से आवत रहल, उहे देखत रहली। खेतवा में तो बहिनी गोभी वोभी कहूँ नाई देखन आज तक, आज इहे देखन अपने पूरे लाइफ में पहली बार, दादा रे दादा। अरे हमारे जीजी, तुहूँ गजब बाटू दादा। अरे हमारे नैहरा हमारे जीजी, पूरा पलटवा क पलटवा, पलटवा क पलाट, इहे गोभी, पत्ता गोभी, मुरई, गाजर, हमारे जीजी बहकौराड़ हुआ था हरियन। ई केकर हुआ दादा, मार के पूरा पलटवा फलटवा बोए बाटे गोभी रे, बाप रे बाप, हाँ, केकर हुआ भला बनाई के दादा। अरे जा हमारे जीजी, जानियो नाई दादा केकर हुआ जा। पूरा गाँव जल गए, बिन फुहर कहे लत्ता जलत है जा जीजी। अरे ई देखना, एक नाई हो देखत है, पूरा बुढ़वा, अब बुढ़कपना, पूरा देखत हू हमारे जीजी, पत्ता गोभी, फूल गोभी मार के, गाँठ गोभी मार के देखत हू, पूरा अछने बिछन करे बाटे। हाँ? हाय रे हमार बापा रे बापा, हाय रे दादा, देखनहिया केतना मजाल दादा, जौन हमसे छिपाइ लीस रे बापा, जवन कि हमरे साथे रोज आबहिन उठत बैठत कुल कुल हुअत बाटे, घरे खाना पीना लाग है दादा, ये बताई नाई, मने हम बजारे से गोभी मंगावत हई। बताए होती दादा, दुई फूल दइ दिए होती, पकौड़ी वकौड़ी और छान ले हुई, सगरे होई हुअत। जा देखनहा, तोहरे केतना गद्दार इंसान कहूँ नाई देखेन, केतना हमरा सबके साथे गद्दारी करबू जा। अब्बे हमरा सबके जाने भगवान कहत हई, एक पेड़ डाल बोए दियब तो राम जाने यस किया लद जइहें कि ओका सीधे सुअखी लीहैं, हैं। हमरे सबके अब बाय चांस हो जाए कौनो चीज रहला, जब तक देखनहिया नाई ले लिया दादा, दुआरी के माटी खोद ढारे लिए तनी हरामिनिया। आज देखन दादा उनके लीला, केतना गोभी परा बा, केतना फुलात बाटे दादा, कहियो नाई कहे जीजी हले एक्के फूल लेला बनाए खाए लिहू सब्जी। अरे जा हमारे जीजी, आपन दइ देबू ना, ओकर एक जहरवा जे पाए जा हमारे जीजी, तबे हम जाने, ठीक है? ज्यादा सहेली ओहेली फराक में ना रहा हमारे जीजी, चुपचाप मार के तूर लिया और लइके भाग चली, ठीक? नाई तो कहूँ देख पाई ना तो राम जाने इज्जतिया पनिया कुल ये मिट्टी में मिला दी अपने सबका है। सही कहत है, ये सही कहत है। आज इनके हम एक्को गोभी बचा दी, तब यहाँ कहिया घुघटारा भतार काटा। मने हो देखा दादा, केतना, केतना एन्ने हम मोहाइला, कौनो चीज पाइला, तुरंत दइ दीला, कौनो चीज रहाला, बनाइला, तुरंत भेजवाइ दीथे कटोरी में भर के। और यही मेर गद्दारी करी हमरे साथे, आज तोहर गद्दारपन ना छोड़ाए देन ना, देखना तो कहू का कहत रही तोहर बड़की जीजी। जिज्जी हो, ऐसे सगरात नाई हमारे जिज्जी गोभिया तूरत, कौनो लहरदार गाना गौतू हमारे जिज्जी, जीव खुश होई जात दादा। अरे दादा, यू ये खुशी बाटे त जरूर गाइब हो। जब से तू सैया गइल हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा से खाना, काहे छोड़ गइला बहरवा बलम जी, लाइन मारला देवरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा बलम जी। नाही सटल से जाड़वा राई चटाई ओढ़े आ जइता। कि सैया जाड़ा में, कि सैया जाड़ा में गौना करैती रजाई लेखा काम आईती। कि सैया जाड़ा में गौना करैती रजाई लेखा काम आईती। अरे जीजी, हमार तो दादा एक टोकरी होइ गया, विचार है चला कि नाई जीजी, बताइबू है। आ चुप रहा तो ललकी और तूर लेवे दे रे, मना नाई अबहिन पुरियात बाटे, ये जो का तो केतना पाई, केतना तूर के लइके भाग जाई, जाने भगवान। एक तो हंसिया लाए नाई है, जल्दी टूटतो नाई बाटा दहिजर का पूत। का करबू हमारे जीजी, एतना कुल्ला लइ जाके दादा, एक फूल में वैसे सब्जी तैयार होइ जाई। अजा गोरहर का नहीं क्या तोहरे गोरहरे भर है वो जुल्फिया, चाहे जो निकाले, लेकिन अकिल नाई बाटा। मने दादा ठंडी के मौसम है, गोभी के पकौड़ी, गोभौरा, अचार, जानियो? हाँ, एकदम धई के अरे दादा, ई हो, बड़ा मजा आ जाई रे। जाने भगवान, गोभौरा हम्मे एतना पसंद बाटे। अरे गोभिया के पराठवा रे, बापा रे बापा, दुई ठी घी से पराठा बनाए, राम जाने, बहुबिध खाब, बहुबिध खाब, 2-3 दिन तो हमार मौजे मौज है। अरे जीजी, बनाए तो हमहू के दे दिहु दादा, थोड़े थोड़े हमहू चीख लिया। जीजी, तू बड़ा नीक बनावे लियो। हाँ, हाँ, माई बनावे के मन कहे ना, या खाली एठी नक्शा तोहरे पढ़े, तख्तान पढ़े आवा था, ठीक है? आ कौनो बात नाई है, रास्ता देखाए है तो बनाए चीख चाख ले और का होई। कि हमरे सासुरे में हो, कि हमरे सासुरे में गोभी फुलान है, कटत के दैया अइहे ननद। हाँ? अरे ये ललकी, अरे दादा, ई गजब है गया, गजब है गया, उ घुघटारी भतरा काटी का वजिया हुए। अरे दादा रे, अब तो रंगे हथवा पकड़ लिहिस रे बापा ई। लालिच बुरी बला है दादा, ई हम नाई जानत रहन कि ई देख फूल गोभी खरीदे एतना बवाल होइ जाई। भागो भगबो नाई करे बरी हमार दादा, ई गजब होई गए। अरे ये बड़की जीजी, का कही दादा, तोहरे साथे साथे हमहू बदनाम होब दादा, अब का होई रे बापा ई। अरे जाओ ये मोरी मैया न हो, जा बड़की जीजी, ललका जीजी, मार के हमार खेतवा नाश कइ दिउ दादा, नहीं क्या है? अब तो मने फुलवा फुलान बाटे तोहरे सबके तुरवाई भो, अब मने बेचे खोजब नाई का, अब मने हो देखा दादा, ऐसन चोरी एक ठी नाई है, ये बपई रे बपई, हमार खेतवा उच्छिन काढ़ानी दुनू जनी मिलके रे बापा, एतना मेहनत से बौली खुरपी, खाद डौली रे दादा, ई सोचन कि ये कुल बेच के भतीजे के बियाह परा बाटे, गहना बिक्खो लाद लिए, लहंगा फहंगा ले ले, लेकिन तोहरे सब मार के मीटे ढारत है उ दादा रे दादा। ना, नाई रे, देखनहिया त गलत सोचत है। हम कहन कि देखनहिया गोभी अभे बाटे, ला तूर के आज बेचवाए दी जाने। आ चोरी वोरी के मतलब नाई है दादा, गोभी वोभी के हमरा वैसा गैस फैस बनावला, हम गोभी वोभी नाई खाई त बादी चीज हुआ था। ठीक है, मने हम खाए को दादा, अरे सुखलाल बहू दियत रही, रामपुरहा दियत रही, आ चन्नो वाली दियत रही दादा, हम कहन नाई बहिनी दिया ना, हमें गोभी गैस बनावत, हम नाई खाइत गोभी वोभी जानियो। जा देखना, अरे कुछ अकलंक लगावे से पहले कुछ पूछ लियो अगर कि बड़की जीजी कवन इरादा है। जनबे करत हू डॉक्टर मना करे बाटे गैस फैस वाला चीज ना खायू, ठीक है? ऐसे ना आरोप लगावे चाहिए देखना है।